यार रिंकू भैया, खाते पीते नहीं का, एकदम दुबराई चला जाता है? ना। ना खाता? तब है दुबराइन जाता देखत हा। या, एकदम दुबराई गया। और बतावा का हाल बा? छोड़ा एका सब। ठीक है। ठीक है? कैसे ठीक है? हमका तो नहीं लागत है ठीक है। हाँ। देखा बिना बला पे टुटका हाथ होता। हम जान गए। दुकनिया यार कैसे करी बतावा यार, कुछ समझ में ना आया होता है। भैया हमका सामान चाहिए। का हो? कुरकुरा चाहे, बिस्कुट चाहे, नमकीन चाहे, शैम्पू चाहे, वो टॉफी चाहे और सब कुछ चाहे, निरमा साबुन सब कुछ चाहे हमका। पहले रुक जा, आराम से तो बोले नहीं सीखे यहाँ। हम एक दाईं बोली, चार दाईं नहीं बोली, हमका जितना सामान बोले उतना देना चाहिए। दुकान रिंकू देखा कहाँ? एक आ कहा है, बिस्कुट चाही, टॉफी चाही, नमकीन चाही, बिस्कुट चाही, टॉफी चाही, नमकीन चाही, बिस्कुट चाही, नमकीन चाही, शैम्पू चाही। ई का हो बे? हाँ, तो जितना बोले उतना पैक करे, नहीं दुकान उकान उठ गए। भाग उग जब लाइके ए, पकड़ ना पाओगे। रिंकू होते हुए धमकी दे है जी। अरे ना, ए, अरे, बहुत भारी चाहिए इसका तो। का भाई गिरा देंगे एक झटका में। ना ही रहा, सामान चाहिए ना? हाँ, हमका सामान चाहिए। तो एक एक चीज बतावा। हाँ, चला दुकान के अंदर, चला हम बताते हैं ना। चला पहले। हाँ, बतावा का चाहिए? नमकीन दा चार पैकेट। चार पैकेट। दो, तीन, चार। चार ठे? ला जाए थे। छाट देबा, कौनो दिक्कत ना रहे। छाट जाइए। चार ठे दाने पैसो भाई काबा देबा नहीं। नहीं तो एक नमकीन, दो मिलाई गए यार। लिया, और का चाहिए? हमका चाहे साबुन। साबुन? आज नहीं कहाँ का साबुन नहीं। ले भैया। अरे यार रिंकू, भाग गा का हाजरी का, तू का करत रहा? हैं? देखे नहीं? देख ना पाई। देख नहीं पाए? तू सारे का एक दलाली करता हमका लागत है। हुआँ का कहते हैं, उल्लाई के भाग गा हमार नमकीन, चाटी और हमका कहीं साबुन देखे का। तू का देखत रहा यहाँ? तू भूल जाए के बंटवारा करबे, हमका लागत है ऐसा। अरे? हमरे साथे रिंकू गद्दारी ना करे, सही से बताओ कहाँ गा? यार, ये मुर्भागी। ये मुर्भागी सी? पकड़ के लेके आवा। अगर पकड़ के लेके अउब्या, ओमा से तोका एक नमकीन हम देबे, और ओका बहुत मारब। जानता हा? जा लेके आवा, हम दुकान छोड़ के जाए ना। वो आवत तो ना आया है, देख ली, पूरी बात खाली। बहुत मजा आवा, आज तक। उठ, का हो, उठ, का हो? क्या छोटू पास? अरे खा ले यार भैया, खा ले यार भैया, छोड़ दे। लो भाई छोटू पास। अरे यार भैया, खा दुकान लूटते हो दुकान? हाँ, दुकान लूटते हैं, लेकिन 50-50 कर लेना। नहीं, 50-50 नहीं तो छोटू पास नहीं। अरे भैया, रात है यार, तो क्यों? बिस्कुट खा ले, कुरकुरे सब ले ले। ये सब नहीं लेना। चोरी, चोरी करोगे तुम? अरे ले, कैसे खेल ले। नहीं। ऐसे ही खा ये तो ले। बात है, चलो चोरी करना अच्छी बात है। हाँ, अच्छी बात है। नहीं, और चलो छोटू पर पहले तुमको बताते हैं वहाँ हाँ, पर। चलो हम देख लेंगे। चलो। चलो, बाय। छोटू भी पकड़ के लाए यही, नमकीनिया दे दिया। नमकीनिया, नमकीनिया काहे ना दे? और नमकीनिया दे। और? खाए दे। खाए दे? खाए दे? आय, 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 मार दे। पैसा ला, पैसा ला। भैया, तोका पहले दे देता हूँ ना, बैठा, बैठा, तो आज सेवा सत्कार हम करते हैं, ऐसी बात ना है। इनका पहले आज तोड़ा जाए ना, जो चोरी करत है ना, इनके हम, इनके चोरी कर, ये तो पहले नमकीन ले बताइए। तो सारे प्रसाद दे, नमकीन नहीं, प्रसाद दे, प्रसाद दे। और लेबा? नहीं, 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 नहीं। पैसा दे, चोरी करबे? तोरे के हम चोरी करे ना आया। हाँ। हमका केहू कहे रहे के खा। नाम बताओ पहले तो। अरे, वो नहीं मिला रहे नहीं, अब वो जाके नमकीनिया नहीं खाने साथ वाला। रिंकू, पकड़ गया, पकड़ गया, तू ही रहा ना, कहत रहे तू 50-50 करे रहा। अगर इस तरह तोका कहे ना होई तो तू हमका लिया के इनका किया ना। सारे कई सब मिला हुआ होत है, यही बिना कहित कि का कहते हैं, केहू के ऊपर विश्वास ना करे के चाहिए। और तोका हम नमकीन, तोका कुछ ना देता, तू ना दे। अब जा तू हमारे का कहते हैं, हमरो बातें सुन ले। हाँ। एक कहेन कि अबे चल तोका पकड़ ले, एक नमकीन और मिले, अब रास्ता में चलो दू जने खा ले, वजह फिर से। सॉरी, तू चोरी कर ले पे दूसरे कहे? हाँ? कर पे आज के बाद? नहीं, नहीं देखा, पैसा उसे देत रही। पैसा देत रही? हाँ, पैसा लेता था। हाँ, देखी। 50 रुपया है। देखी। जल्दी देबे कि यहाँ। अरे निकाल तो यार, बड़ी चिल्ला। निकाल रुपया। पैसा तो अकाउंट में डाल देंगे। तो सारे साहब आए, मैं 50 के नोट का तो दिखा, क्या है, दिखा। किस पे डाले हैं? हमका सारे, एमन का हाथ हटावा था। एमन हथौड़ा पे अबे तो है, चोरी छूट नहीं? छूट जाए ना। छूट जाए ना, हाँ। तो कत हम छोड़ा देते हैं। भैया।